कहो, यही सिली पीसत पीसत जीव चला जात बाटे, को मिक्सर खरीद देते तबो। बा, हम आधी खड़ी रहे, आधी ऐसे रहे, नहीं कि पिसाए उसाए ना, ई ठीक मशीन गया। यही सिली चक्की काड़ी में हमार जिंदगी चली गई बा, आधी ज्यादा बीत के, आधी ज्यादा बची बा। देखा, वो बीत जाए, लागत बा खरीद न पउबे, ऐसे रह जाबे हम। हाँ, तो हम जौन खाए में सिली वाले चीज में खाए के मजा बा, तो हम मत खरीदे, तो हम पैसा खाई थोड़ा खरीदते हैं। ऐसे कहा बस, जतवन पीस लिया, गोहुआ पिसावे चक्की अपना पठवा, पिसाई लागत है। इतना बचौबे का होए? अगर पीसे तो ऐसे बढ़िया का हो रहा? रह जा। और बस के ना, अब हम पीस ऊस न पाओ, चाहे बने, चाहे जिन बने। तो भाई, मैं तो पैसा खूना ऐसे। ऐसे खूना वूना अब हमरे बस के ना है, जाने। एक तो इतना 5 किलो दाल पीसे के पड़े, हाथ होत कट गया, देखा लाल होई के बात होता। तब तोहार बाप जब बियाह करता ना जाने से इतना बड़े परिवार में बियाह करता तो का होई? बाप के धमकी दिया ना। हाँ, यहाँ। सीधा बता देते। बाप जानत होत ना तो इतना बढ़िया घर हेरत तो का बताई। हाँ। हाँ। आँख फूट रही यार है। तोहार आँख फूट जाए, काहे हमरे बाप को फूट जाए? नहीं, उनके फूट रही ना जब वो आ रही देखे। हमरे बाप को कुछ कहा ना। हम तोहरे बाप का नाम कुछ कहा, तोहरे दलिया कहा थी, इसे करबो तो स्वाद आवत है। अब्बा कह देब ना तो तुरंत मिक्सर आई जाए। एक फोन घुमावे के बा बस। लेकिन भाई, तू इतना तो तू न करबो, हम जानती कहाँ से तू इज्जतदार मनइया, उनसे कहाँ जाना चाहती है, ये तो हमें मालूम है। हाँ, हाँ, पॉलिसी ना गिरी गांठा, बहुत पॉलिसी गिरी है ऐंठा था। यार, गिरी जात बा, आरी आरी कैसे छीट बा। अब ओका गोरू खवा दियो, कौन हिया? गोरू वो खाइए, मने तो हंसते ना, तो ना आखा गोरू तो का। गोरू खाबे करिए, सिली पीस जाए तो। सहूरो बा तोहरे पीसे के। तोहरे बा, आओ बैठ ले, बगली बैठा देखा। हमें पीसे खुद तब तक हम मिक्सर ला दे। तब बहुत बतावत रहत है। कबो कौनो चीज खरीदे है, जौन चीज कहा बेकार रहा है, ऐसे कइ ला। ये छीटत बा, आज हम सब पीस डारब, ऐसे छीटे, छीटे। छीटे तो गाय खाए कौन हिया? हाँ, मोल के आ। फ्री में मार बा ना, पैसा थोड़ो लाग बा। तोहार बाप कमात है ना, पठवत है ना हर महीना मनी ऑर्डरवा। फ्री में आवत बा। दिन भर खाली कचकच, कचकच, कौनो भी काम करे, कचकचाइहे जरूर। कचकचाब ना, बिना कचकचाने तो सब तो यस है यार, न कचकचा तो यही मुड़ो बैठ ले बाई के। नहीं। दाल पीसे वाली बड़ी है, और जोर जोर पीसे। हाँ, इसे पीस जा रहा है तू। मिक्सर फिक्सर काम ना है ना। बस, बस, फालतू दिमाग ना खराब किया, सीधा चला जाए बस। तो ला देत है, हाथ लाल होत बा। हाँ, देखा यार। देख ले। इतना कोमल हाथ बा। ला देत है। अब की लेकिन पीस ले। अगले दिन मिल जाएगी। बिजुलियो ना आ रहत लेकिन। तब फिर से तो यही मार खाली सिल गया इन्वर्टरवा लागवा, हम कनेक्शन कराए हाँ, दिया। वो कह दे। चला, अब के नवा दे देते हैं, ठीक हो सकता। का नवा दे देते हैं? इन्हें वो दे दे मिक्सर तुमका। अब की ना तुमका दाल सिलेट में पीसे के पड़े, बस। ई सबके घरे कैसे मन से दुए होत हैं पन्हागा कहूँ के। लावे के ताई, खरीदे के ताई, कह दिए असना आया से यार। हाँ। खरीदिए है ये ना, मेहरारू पाँव चिचोर के खा जा रहे। चल, तो मेहरारू खाली यहाँ नीक, बाकी में से तो चूतिया हुए ना। चूतिया था ये है। चूतिया ना होते तो इतना पागल न होते। चला ठीक बा, नौका दे दी थे नया लाई। ठीक बा।